कंगनवा तोर बहुत नीक लागत है और कनवो के नीक लागत है, हमें दे दे। आय दीदी, तू तो पसही बहुत ललचई है। कहाँ है? कब लेके चलबा हमरे नैहरवा? सब चल गइनी अपने नैहरे, अब हम ही पड़ी बाटी। काउ कहे? नैहरे? नैहरे जाए बरे बहुत मुँह बनाए रहा तू। एक हफ्ता पहले जाए काउ करबू, हाँ? अरे तू जनता नाहीं, एक हफ्ता पहले चलबे जवन है, अपने भौजी से नीक नीक बनवाए खाबे। अच्छा। और अपने घरे के एक हफ्ता के राशन बची कि नाहीं? हाँ, ललचई त आवे को तू। चार हाथ ता जीभे भरात है, जैसे आँखिन ना देखे रहत। बात तो सही है। मुँह बनाया हो। हाँ, तू चुप रह, ज्यादा गचर गचर जिन करा, जितने कही उतने सुना, समझे कि नाहीं? हाँ, तो ठीक बा, चली जाओ अपने, हमका जिन कहू ना, हम जाबे करब, जानू कि नाहीं? काउ कहे? देखत आई गई, डाल देबे ऐसे। पतोहू, ए पतैया, अरे कहा थई खनवा बन गया हो तो लइया खा लेई। एक तो सारे खेते में काम करत करत हमार गांड खिया गया बाटे। या देखा, आइ गइन बुढ़ऊ बड़बड़ाए बदे। हमार बुढ़िया जब से हमार खड़ी जवानी छोड़ चली गई, तब से हमार जिंदगी खराब बा। एकदम हमार जिंदगी नरक बा। ला बाबू पनिया। किस पानी? और का मांगा है बाबू? कब्बे से हम चिल्लात हई, पतोहिए खाना लाओ, पतोहिए खाना लाओ, और एक कान में टेटी जाए बैठी है। ओहरी हम खेत निरावत हई धान, हमारो मन ते गांड फाटत बा। कहो बाबू, रोज रसोइया में खात रहा, आज कैसे ये ताना खाए बदे? रसोई में खाना निकाले जा, खाए ला, आज हम जाब नैहरे। अच्छा। करे पतोहिए, अबे राखी एक हफ्ता में, एक हफ्ता से जाए पहले काउ करबे? बात तो सही है। घरे काम वाम नाई बे। अरे बाबू, कौन कमवा बा? अब तो धानो लगिन के बा। 5 साल हमार भैया आए सऊदिया से, जाए उनहु से 2-4 दिन पहले रच के बोल बतिया लेना, चला जाई, एक ही हफ्ता रही है। अरे पतोहिया, तै चली जाबे रोज, हमका के दे? का बाबू, देख कहाँ था? अरे वही खनवा पिनवा, और का? तब बाबू जाए? हाँ, जाए कि नाहीं बे, एक दिन रह जाए तब जाओ, जा भागा जा। हाँ, एक हफ्ता पहले से बाबू जाई नैहरे, राखी आई बा। का हो ननकू कम्मी, कहाँ गऊ? अरे रच पानी ले आओ तू। अरे जल्दी लेके आओ तू, बहुत तेज पियास लाग बा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का करत बा जवन अबे लेके पनिया ना आई आए? कुछ तो रुका रच देखी तो। गड़बड़ है। लेकिन एक सेकंड। ओहो, ओहो, इनका देखा। बतावा, हम वही फहियात ही। कब्बे से लेता हूँ पानी पियास लग, ए आए के यही पसरी है। का रे? किस बोलत नहीं, एकदम धक धोई है का? किस रोवत है तई? हाँ? हम बाबू से कहे हम नैहरे जाबे। बाबू का बात जाए लोग नहीं है। अरे तब एक हफ्ता बाटे, तो कौन सही कहन तो? बात तो सही है। का सही कहन है? हाँ, कौन गलत कह गए हैं? बताओ, बताओ तो। तो का भा धान लग बा, कौन काम है बाटे ये? अरे धान लग गा भाई, पुरनिया है ना, जानते ही हो अकेली बाटे, दाना पानी के दे हो, अपने बने खा लेई हैं। तो कम ना यहाँ अपने बाबू से, तू ना दे पाऊबो, तू कथा बदे यहाँ? आए तो हम बनाऊ खिया, एक दो दिन रह जाए तब चली जाओ। नहीं, हम जाबे। ए, पहले ही बतावा, घर से पैदल लेके आवत हा, कब बैठेबे पर? पागल भैया, देखत हूँ एमे हवा ना आईने, कैसे बैठाए लेई? दुकान देखत हूँ खुली ना आईने, पाइप पतो मिलता आईने, का करी बतावा? बात तो सही है। तो पैदल चली हम? तो वहाँ बैठाए लेब, जौन ट्यूब बारे ने कट गया है, जानता हूँ। अब आप पहुँचे वाले हो, चला पैदल ही। कितना दूर और रहेगी, आवा। पानी का तबे का लइकान है। तोका देखे बने, आवा। का रे पतोहिए, ते चाहो गोड़ रख, चाहो मूड़ रख, लेकिन जाई ना अब तोका नैहरे। एक हफ्ता पहले से जाई नैहरे। बस बाऊ, सोए ना रहे का तू, फैया ता दिन में। अरे बिटिया, दमा तू सोए, आओ बैठे, बैठे। किस बाऊ फैयात रहा तू? अरे जवन पतोहिए नाई बे, एक हफ्ता पहिले से कहत है हम जाब नैहरे। तो का जानी का करे जाइए, राखी बान्हे एक हफ्ता पहिले से जाइए। अरे पतोहू, अरे कहत है पानी ले आवा, पानी ले आवा, पानी। अरे कहत है पनिया ले आओ तू जल्दी से, बिटिया दामाद आई है। इन्ने सुनती ना एक बार कहब ना। कहो गवइया, अरे कैसे तू बोलता? का बोली बाबू, तू सहे तहार बिटिया के अब बात खतम होई तो बोली हम। अच्छा, तबे तो हम कहे कि गवइये बोलत ना है, हमसे चोटी झगड़त ना होई बा। वो धरे पूछबे ना करा, हमसे हाल चाल पूछते ना, अपने बिटिया से पूछता। बात तो सही है। अच्छा, ये बताओ बाबू। हाँ। तहार पतोहिया एक हफ्ता पहिले जात बाटे, ओकर रोकत हा, और इनसे पूछा एक हफ्ता पहिले कितना बजे आई है? बात तो सही है। अरे का बा, इनका तो हम पहिले से बोलावत रहे, देखत हा हमार तबीयत यार वार खराब बा। अरे खराब बा तो एक हफ्ता पहिले आए का करिए? ओ, अब आपन बिटिया आपन होत है और दूसरे बिटिया पराई होत है, हाँ? बात तो सही है। अरे जानता है, अब पतोहू का करे ना जाए दिन। अरे राजू होरी हम धान निराई के आई थी और एक तो घर में खाना वाना के बनवाई, खाना हम बनाई। वैसे ना समझा है, ना घरे बनाई है, परिवार है, छोड़ चली आई है। ला, अबे कम तांडव मची बे। आ देखा, तोहार दीदी आ गई। एक हफ्ता पहले ना उनका ना बोलबा। वो कम बाटिन तांडव मचावे वाली ने। अच्छा चुप रहो, बोल दिन ज्यादा, जब पानी होने दीजिए, जब पानी होने दे। बोल दिन ज्यादा, तोहार दीदी यही ने। अरे जा तू पानी होने दे, हल्ला की बाद में। कहो बाबू। हाँ? धान उन काट लिए? अरे कहो राजू, अबे धान लगाए न भाई, दुई रोज बारे काट ले तुरंत। अरे मतलब वही लगाए लिए? हाँ। अच्छा। और दीदी? कस दीदी, एक हफ्ता पहिले? हाँ तो का भा, चली जाए तो तहरे बहिनी फाटे ले, चली जाए का? हाँ तो चली जाती हूँ। इतना घामे साई याद गए, पानी वानी न लाई होबू, ये खड़ी हो जवानी लड़ावत हो। का बाबू, बुढ़ाई जाबा तोरे सहूर ना होए बोले के। का बा बिटिया? तौने भौजी गलती देत है। कहो बाबू। हाँ। जवानी क्या हुआ? जवान लड़ावे के, जवान लड़ावत है। अच्छा हुए, भुला गए देखिए ना। तो जवानी क्या आता लड़ावे की? ये जवान लड़ाबू, जा पानी वानी ले आवा जा। खड़ी होई के जवान लड़ावत है। अरे गवइये जनता ही है, बूढ़ पुरानी है। अरे अब बोलिए लड़खड़ाई जात है ना। तब बाबू दाल वाल भिगोई बा कि नहीं? ये छान के धरी बने, दाल भेई बा कि नहीं? अरे बिटिया जवन आज बा ओका खा, बिहान दाल भेवाई देब हम। बात तो सही है। ए बाबू। हाँ। चाहे बिहान भेवा, चाहे परन भेवा, अब तो एक हफ्ता का आई नहीं। हाँ। एक काम करा, हम जाते ही हाँ भगत से मिले। हाँ। बहुत दिन के फोन कर उनके अलावा हम मिलिए, हम जाते मिले, तुझसे बतिया। जा, जा, जा। ठीक। ए बिटिया, और समधिन भले हैं? हाँ बाऊ, ठीक हैं। हाँ। कुछ तो गड़बड़ है। हे भौजी। हाँ? ई तहार कनवा में के दिहिस तोहका? ई कनवा में के? हाँ। आए दीदी, हमार भैया ना तब की राखी बनवाए दे रहे हैं। अच्छा। बहुत नीक लागत बा। नीक बा? हाँ, और हई तोर कंगनवा बहुत नीक लागत बा। ई तोहार भैया खरीदे रहे हैं। अच्छा। तब हई कनवा के हम्मे दे दे। हाँ बेटी, हमार राखी बनाई पा रहे हैं। अरे दे दे, दूसर पाई जाबू, लई लू। करे बिट्टी, कब आए तई? हमें यहाँ 2 घंटा हो गया। अच्छा, और भले हो? हाँ, भले है। कुछ तो गड़बड़ है। ए भौजी, हमार बतिये सुन। कंगनवा तोर बहुत नीक लागत है और कनवो के नीक लागत, हमें दे दे। आया दीदी, तू तो पसही बहुत ललचही हो। का ललचही है? तोका दे देब, हम का पहनबे? बात तो सही है। अरे तोर भैया तोका दूसर दे देंगे ना। और भैया दे दूसर, तू अपने भैया से मांग ला। अरे चाहु भैया दे, चाहु ताई दे, एक्कै बनत आवी है, हमें दे दे जोन अच्छा लागत दुनो। हम देब अब ना एक। अरे मांगत वो बिट्टी के दे दे तू ना, दे दे, दे दे, दे दे। हाँ, जैसे तू कहा था, कुल उठा उठा देन दे, हम का पाएंगे? बात तो सही है। हमको बनवा के दे रहा था का? मैं भैया ना दे तो पहले के ना मिले। निकाल दे दे तू ना, दे दे, दे दे, बाबू पिलसिन आए तो ओकर दूसर बनवा दे। ओहो, हमारा ही लिया है, हमारा ही। अरे बाबू जानता, तोहरे त बिटिया है। हाँ, 4000 पिलसिन हुआ आवत, वही में से ना, बाबू पिलसिन आवत है। दे दे हो, दे दे, निकाल दे दे। चलो, कल आवत है बिट्टी। ला, ला, पकड़ा। ए बाबू, हम जाते ही खेते में पानी खुले बा, ठीक बा? हाँ, जा, जा। और अभी तो रुको। कुछ तो गड़बड़ है। हे भौजी, हियाँ आओ तो। का बा दीदी? उठाओ, उठाओ तो। काउ? आई लुगवा उठाओ रच के। आ, का बा, कुछ हला जात बा का? उठाओ, उठाओ, हलत ना है। ला। अरे भौजी, तोर पहलवा बहुत नीक लागत बा। हाँ, तो नीक तो बा। का भा? बहुत छम छम बाजत है ना, तबे कहा आए देख ना, ये हुआ। आ, हमार भाई के दे रहे हैं। तब हमें दे दे भौजी। आए दीदी, ये एक ही बा। अरे दे दे, तब दूसर अपने भैया से कह के बनवा ली। तहार तो भैया सऊदी कमात हैं, तो का कौन टेंशन बा? हाँ, तो अपने भैया से मांग ले करा। अरे, हमार भैया से कह देबू, कमाई तो का बनवा दिए, लेकिन दे दे। बहुत कमाते हैं, घरे बैठ के हमरा मूड़े पे टांडो रोज करत हैं। अरे, दे दे भौजी। ला, कहा तो दे देते हैं। हाँ, दे दे। सही में दीदी, जैसे अरे, लव तू पहले। सही बात है, बहुत ललचही है। देता हुआ और बोली बोलत हूँ। वैसे तू है ही हो। चलबू अब? हाँ, चला, चला तनी। हमका एक हफ्ता और रहबो भाई। नहीं, चला। अगर पूरा काम होई गयो है, लाई दे ले हो, चला चलिए अब। हाँ, चला। अरे भैया। का बेटी? सड़ियो ओड़ियो ना लाई है का? सड़ियो तो लाई है, मांग ले, मांग ले अपने भौजी से। कह दे लाई काम है। करे? अबे सड़िया और सेवन आई पाए? नाही, कहाँ पाए? तू चुप रहा, ढेर जिन बोला। सड़िया लाई हो, चार पाँच बाबू दे, दे दे। एकदम ललचई होई गयो, घरे ना आए पाऊ तू, हैं? जवन कुल सड़िया धरे हो पेटिए भर के, ले त आओ बिट्टी बेराई ले आई। अच्छा। हाँ, ले एक धरे आ कुल गाछ के ना, तोहन कुल देहे आ। ले एक दे दे। जौन धरे रहा, वो न बचा रहे। एकदम ललचई होई गई हो तू। तू चुप रहा, ढेर जिन बोला। हाँ, तो ले, हम तो काले घरो लिखाए लगा रहू। चुप रहा तू, बोला जिन। बोला लिखा ले। ला, ए दीदी, ला देखा, बेराई ले। बेराई ले, बेराई ले। हाय पकड़बा? चलिए, साड़ी और साया, बेराई। बेराई, बेराई ले। अरे, ऊ वाला देखाऊ, वो धोखा देखाऊ। अरे, ई ना नीक बा, हियाँ लाओ, ये देख। एक ठे एक आध ले जे। ले लगियो अब। का बेरावत है, हम तो कारी कुल उठाए चल। तू चुप रह। ये वाली लेब हम। बहुत नीक बाटे ई वाली। तो का जवन नीक होई, एक दो ठे लग जे बिट्टी, लग जे। ललचई, ललचई, एकदम ललचई। यही और ले खाली। चला। अब चलेगी, अबे ये आबू ही। नहीं, चला। घर लोग कैसे ले चलू, कैसे ले चलू? चला, ऐसे ले चला। चला, अबे पैदल चलेंगे। हाँ, एक है अपन बैगवा। आवा। जात है भाई तब। जा, जा, जा। भौजी जात है। ला, अब भले आ, अब जुड़ाई गई बा तोहार छाती। दबा दिए कुल, पायलो दबा दिए, कंगनवा, झुमकवा, अब सड़ियो चार पाँच गठिया के ले चली गई। चले, यही इतना ललचाइए, भगवान जाने इनका, कान कितना ललचाइए।